एक रोटी। एक रोटी न खाब, हाँ, हाँ, हाँ। जा, जा, निकला, निकला। चला, बुढ़ऊ मलाई चाटत हा, इनका जौन आई, दसम अंगुरी घियम बुड़ी बे। अरे, तै जाते सारे पगला मारी तो का? रानी, खा ले, खा ले। हाँ, हाँ, खा ले, खा ले हम। खा ले। आवा, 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 बढ़ चला रानी, बढ़ चला। रुका, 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 रुका। ए भगवान, लागत हम पिछले जन्म बहुत पुण्य काम करे, जौन हमें ऐसे मेहरारू दिया। मुँह ढाक ले, मुँह ढाक ले। अबहीं और कोई गाँव वाले देख लेही, चला जल्दी, जल्दी। अरे सुनबा हमरे बतिया, मार खखुइयान है। हाँ, बोला, बोला रानी, जल्दी बोला। ऐसे लागत है जैसे तब तोहरे ई मिर्गी आ जाए। का करी भगवान, ऐसे हमें मेहररुआ दीन हन, कुल आ जाए हमरे। चला, चला, चला। अरे रच कम खुश हो, तनी हमरो बतिया सुन ला। अरे बोला, बोला। जितना खुशी से लिया चलता है ना, उतना खुशी से हमका रखबो की है। अरे तोहका रिच्चो कमी न होए देब, कुल चीज है। जान लो तोहरे बेटे बैठे बैठे कुल चीज आ जाए। सुन ला। हाँ। वही घरे के ना मालकिन हम बनबै, ना तोहरे बेटवा के चले, ना तोहरे बिटिया के चले। आ जवन हम कहबै उहै होए। तू जैसन जैसन कहबू वैसे वैसे होए रानी। हाँ, ला घरे के हमरे चाबी, आज से तू हमरे घरे के मालकिन हो। हाँ, चलो ठीक है। रुक जा, रुक जा, रुक जा। अब का भा? हाँ, हाँ, आवा, आवा, जल्दी आवा। बौराई आवा। गहन बुढ़ऊ। आवा, जल्दी, जल्दी। चला। आवा रानी, रानी बढ़िया, जल्दी, जल्दी आवा। आवा रानी, आवा, आवा। अरे दहिजर को नाती, अउते ते बाटी है, तोहरी की नाई ने ठेहुना के ऊपर ना धोती पहिने है, हमार धोती नीचे में कुल गोड़े में बसत, आराम ही आराम से हम चलबा। अरे रानी में हम लवंडा बाटी, रुको, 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 देख ली। रानी तू इतना सुंदर हो ना, खुशी के मारे हमरे हार्ट अटैक ना आ जाए। आओ चली, चली। ए हे, तोरे हार्ट अटैक आई जाए, के सुहाग रतिये मनाए? अरे उतना जल्दी ना मारो, चला, चला। ए का कहे, ई के आए? ससुर के है, हमार मेहरारू है, और के है? हम तो सोचे सढ़ुआइन है। सढ़ुआइन है, सोचने सब सढ़ुआइन देखा। तो यार काका, मुँह में दाँत झर गई बाटे, इतना बड़ा बड़ा बेटवा पतोह हुआ है, तो हम बुढ़ाई जाए शादी करते हैं। तै सारे भगवे के मारी तो भगवे के मारी, भाग, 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 भाग। आओ रानी, रानी चला जल्दी, जल्दी। रानी चला जल्दी, जल्दी, हमार इंतजार नाहीं होत बाटे अब। आओ, आओ, बढ़िया, बढ़िया। आओ रानी, रानी जल्दी, जल्दी आवा। यहीं रुक जा 1 मिनट। इहे तोहार घर है? हाँ, हमार घर यही है। पतोहू, ए पतोहू, कहाँ बाटू हो? पतोहू, आ गई ही। हाँ बाबू, का हुआ है, का चिल्लात हा? चिल्लात ही, जा एक लोटा पानी ले आओ, मैं अच्छत डाल दूँ, फूल डाल दूँ, हल्दी डाल दूँ। का होए? अरे का होए, धान डारे गए और का होए? केका धान डलबा? अरे हमार मेहरारू है, बियाह करे बाटी हम। अरे बाबू, तोरे लाज शरम नाहीं लागत है, तोरे जवानी में आग लागे, घुन लग जाए, तू बुढ़ाई दाई गया बियाह कइले है इनसे मोटका भैंसिया से। अरे बुढ़ाई दाई ओसी का, कोनो बियाह के उम्र नाहीं होते, हमार जब मन करे तब हम बियाह करब, तोका जितना कही जा उतना लेके आवा। तोहरे लाज शरम बा कि नाहीं बा? तोहरे नाती नतकुर बाटेन, बिटिया पतोह बाटेन, लेकिन लाज शरम कुल धोए पी गवा बाटे। बियाह कर कोनो जरूरी रहा ना, हम सब मर गई रहे हैं, 4 साल बाद निपुर जावा, तोका तिथि बास के जरूरत है। जरूरी नाहीं रहे, ठंडी मार कैसे बीते तोका तू बतावा। ढेर तो ठंडी लागत है। बहुत ठंडी लागत बा। चार चैला आग धई दी, हम बच जा तू। हाँ? ए बुढ़ऊ हे, हाँ। ई के का मोटका भैंसिया कहे से? तोहे कहे रे। अरे। हमका कहत हऊ तू? हाँ, भैंसिया कहे तू हमसे पातर हो? हाँ रे, तोसे पातर त ये है। देखा कैसे बोलत है रे, रिया बोलत है, नदगाड़ू तरफ तू का कहत रहा कि तू ही हमारे घर के मालकिन बनबू, हमका नाहीं लागत है तोहरे पतोहू के सामने हमार चले। अरे रानी, तू झगड़ा जिन कर, तू ही हमारे घर के मालकिन बनबू। ये तो पागल है, का करी? अच्छा, पागल है? हाँ, और का? हाँ ना, जितना दाढ़ी बना कुल बिनी ले, बताई देता, इस कायदे में रहबा ना, फायदा पउबा। अच्छा, तोका जितना कहे, लेके आ लोटा पानी। काहे लेके आए के नौकर है भैंसिया का हम? अरे, हमार मेहरारू तोर सास अपने सास से बोले के चाही। बताइयो, भैंसिया को काम ले आई पानी उबारी बड़की आई बाटिन। और सुनी ला, तोहार ना घर में कोई चलाई ना देब, अगर तोहार कोई चला ना तो मारब एकदम बैठाई देब। ए, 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 का? आज से तोर मम्मी यानी घर के मालकिन, जितना कहीं उतनी होए। मम्मी इनका कहा भा? हाँ। मम्मी लाए बाटी। अरे तू कहा चाहे जिन कहा ना, हमार बुढ़ऊ हमें कही है ना, जौन मन कहे तवन। तू जा अपन काम कर, चाबी हमरे लगे बा। तोहे लाज शरम नाई लगा, हाँ? तोसे केतना बुढ़वा बाटे और तू कइलू इनसे बियाह? हाँ तो का भवा? हाँ तो का भवा? तोहे और केहू नाई मिला रहा ना? नाई, हमका नाई केहू मिला, हमका नाई निक लागत रहे। टंगरिया फाड़ चीर ना तोहर बता दे घर में। ए, झगड़ा ना करा, झगड़ा ना करा। रानी तू खड़ी रह ना जाइए, हम ही जाते हैं लेके आवे। हाँ। जा ठीक बात है। खड़ी। जा तुमको बुला के लेके आओ। हमार बुढ़ऊ कितना निखन, कितना हमका मानत हन, लेकिन ना अगर ये घर में हमार मालिकाना ना चले ना तो इनका हम छोड़ छाड़ के भाग जाब, कहूँ जाए के दूसर बियाह करी। अरे आवा, आवा, खड़ी रहा। हाँ, हाँ। बहारो फूल बरसाओ, मेरे महबूब आए हैं। रुक जा रानी, रुक जा। थूक दे, थूक दे। हाँ? थूक दे, थूक दे। बुढ़ऊ अड़ाई दी है। हाँ, हाँ, हाँ। हम तो कहीं की हाँ। अरे बुढ़ऊ देख के। चला, चला, आओ घरे में चला, जल्दी आओ। चली घरे में? हाँ, आवा, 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 आवा। आवा रानी, आवा, जल्दी, जल्दी आवा। आवा। सैया के साथ मड़ैया में, मड़ैया में बड़ा मजा आवई रजैया में। अरे, तो अबकी अइसन फरुई कइ देब ना, पूरा सीजन, पूरा गेहूं भर लेब, तब न बिगड़े ही। का हो भैया? हाँ। थोड़ा अपने बाबू के समझाइ देवा करा यार। का भाई? बुढ़ाई बेला शादी करते हैं, मुँह दाँत झर गई बाटे है। देखा, पहले अपने ध्यान दा, फिर दूसरे के ज्ञान दा, ठीक बा? अपन घर देखा, अपन घर संभारा, फिर हमरे घर के बारे में बोला तू। हम आपन देखा थे, उधर ये लौटे रहे, देखे तोहरे बाबू मेहरारू लिया के आवत रहेन है। अरे भाई, तू जा यार, फालतू बात ना करा, जा। हाँ, जात ही है। सही कहत बा ऊ। का सही कहत बा? तोहार बाप जौन बाटेन ना, हाँ। बियाह कइके आई बाटेन घरे में। का बात करता हो? और नाहीं त का? तबे त हम आए तोसे बतावे बरे, ओने एकदम पगलाइ गया, उनकर जवानी न कस बस में बा नाही, समझा? बिटिया पतोह, नाती नतकुर कुल उनकर लिए कम पड़ गया है। मेहरारू लेके आई है? हाँ, चला घरे। चला देखत है हम। हाँ, आवा। चला। बाबू हो, हे बाबू, आज आवा, जानते हैं इनका मारा फरगोश टूट जाएंगे। कुछ नंबर पर डेरात रहत है बाबू। बाबू! का रे, का हुआ, का हुआ? बोल, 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 का हुआ है, बोल। बोला। तू बात करे। का भा, तू सिलेंडर होइ गया? बोल, दोनों मिली जल्दी, का बात है? सुनते तू बियाह कइ ली है? हाँ, बियाह करे, हमार मेहरारू है बाटे। केसे पूछ तू बियाह किया है? ससुर में आदमी हमरे मन से करब, और केसे पूछे? अपने मन से। हमसे एक बार पूछे तू। का करी, तोसे पूछी ते हमार बाप है, हम तोर बाप है, बोल, बोल। अरे राजू, वही हाल बा, लड़कियन बच्चा मुहेला करके बुढ़ाई गया एकदम, जौन है दाढ़ी बार पाक गबा, तू बुढ़ाई बेला बियाह करता है। ससुर नाते बुढ़ाई के बे हम लवंडा ही, लवंडा ही नाते बियाह करे बाटी। अच्छा, एक चीज बतावा, दोनों जने ठंडी में मजे मारता है, बुढ़वा बेचारा अपन अकेले बैठे रहा है। अरे भाई, हम कहा थे तोरे नात नेतरुआ रहन, पतोह बेटवा रहन, उन्हन के देख के अपन जिंदगी काट लेता, बियाह करब जरूरी रहा? कुछ ना, हमसे कोनो मतलब ना बेटे। एक चीज बताई, हाँ। तैं जा अब्बे बेटे का ऑर्डर दे के आओ, एक बेड बनाई, हम दुनिया ने लव मैरिज करे बाटी, कुछ पाए ना बाटी, जा। जल्दी। हम बेड सेट न बनवाब, ठीक बा? इनका लाइक तू जा अपन जौन है खेते में मड़ई डाइले, वहीं रहा, घर में हमसे रहब। का करे ना जावा ससुर, तोहरे बाप बनवाए हैं, हमरे दादा बनवाए रहे, जाने? अरे यार, तू बाबू के बात करबू? ज्यादा जिन बोला, तोहे दुनो जने के ना चार बहुत चैलक जरूरत गया, ऊपर के फूंक देब खड़ाई। तोहरे माई ढेर दहेज ना दी रही, जानू जो ना आई हुई ने टिपिर टिपिर बोलाई। अच्छा, हाँ। तब हमरे माई के ऊपर चढ़बा? हाँ? हमरे माई के ऊपर चढ़बा तू? ए, दूर है, दूर है। अच्छा, तैं बताओ, बेटा का ऑर्डर दे जाबे कि नहीं? देखा, हम बेड सेट के ऑर्डर देने जा, तोके जाए को जा अपन, लेकिन हमार बात ध्यान दे ले। ए घरे में तू ना रहबा, ना रहबा, ना रहबा। ए घरे में हम और हमार मेहरारू रहब, और तू दुनो जने जाबा खेते में मड़ई छउबा, वहीं रहबा। ई घरे में रहब, ई घरे में रहब, ई घरे में रहब। देखी सरवा कौन का करत है। ए, ए, निकल, निकल हमरे घर से, निकल। समझा ले अपने मेहरारू के। ना समझाओ। छोड़ दे हम माई। लड़ी ले, लड़ी ले। निकल। ना जा भाई। मरबे हमका? हाँ, मरबे। हाँ, झगड़ा कर, हाँ, झगड़ा कर, कर, कर। ए, ए, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। ई बताओ तू इनका पाया कहाँ? हम चाहो जहाँ पाए, तोसे कोनो मतलब नहीं ना। ये हमार मेहरारू है, इनसे हम लव मैरिज करे बाटी बस। इनका कतौ जंगले में से रोडे पर से उठा के लेके आया है कि कतौ खरीदा है कि लव मैरिज के बाटे है? हम इनसे लव मैरिज करे बाटी, लव मैरिज। सारे तोर सुना देना, केने बताती लव मैरिज। अरे बुढ़ऊ, बुढ़ा गया, दांत झर के बा, तोका लव होई के बा? तोहका सारे हम कौन हम बुढ़ार पुरैया दिखाते? अबे हम लवंडा ही लवंडा। हाँ, हाँ, हाँ। अबे तो छठी बराई भई ना। हाँ। हाँ, तू दूधे से नहवावा गया, छठी बराई भवा। समझा लेके बोले ना आलतू फालतू। तो हाँ, सही ना, अरे, अब आ दुनो जने के गिरा गिरा मारे लागब। हमरे घर से निकला। तोर घर आए, हमार घर है। कहाँ हो तू? लव मैरिज किया है? हाँ। कागज दिखावा। कागज कहाँ बा? थोड़ी देख के होत है। लव मैरिज, कोर्ट मैरिज कहाँ बा, दिखावा? ऊ लव मैरिज ना है कि जमाना है कोर्ट में जाए, हम सब आँखी से लव करे यही। देखा है ना जबान। सुन ला, सुन ला, तुसे आँखी से लव किया है ना, हाँ। नैन मटक्का कह के ना, हाँ। तेकर मतलब सबूत नाई ने, लिखित में नाई कुछ। हे। ठीक बा, इनका मार के भगावा तू। हे, ए, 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 छुआ हमारे मेहरारू देखी हम। तू इनके पहले फाड़ दे। ए, ए, अरे रानी है ना, नंदनू मिली ना, हमें से एक पहले सुना, पहले सुना। हाँ, हाँ, हमको लागत है। एक कहा था ना, हमारे मेहरारू छुल हम देखब, तो पहले नहीं छुई दे तू। छुआ, छुआ, छुआ। हाँ। अरे, कैसन तू बेटवा है यार, जवन अपने मेहरारू से मरवावत है हो? तू मरबू, मरबू, हमें मरबू। हाँ, मारब, मारब। तोका ज्यादा प्यार होइ गया है। बुढ़ऊ नाई हाथ उठाओ तो नहीं फायदा उठावत हो का तू ज्यादा? अच्छा, तो अब बुढ़ऊ हमरा पर हाथ उठाई ही? नहीं, तू पता हो कुछ रुक जा, हो नहीं। रुक जा, रुक जा। चला मान, हम बाबू मान ले तोहार बात, लव मैरिज तू कह के आया, ठीक बा? हाँ, बोल, कुल चीज क्लियर है ना? हाँ। चला मान ला पुरनिया हा, बाप हा, तोहार जौन है हम मन रख देत ही। हाँ, ठीक। लेकिन एक चीज ध्यान दे ले। हाँ, बोल। कल के ए ना कहाई पावे कि जौन हिस्सा बा मुन आधा लेंगे, इनका लड़का लेंगे, ई सब ना बोले पावे। जौन हिस्सा बा ओका हम से लेब। काहे ना लेही, काहे ना लेही, बोल, बोल। बुढ़ऊ, हाँ। जब लड़कियां होए तो हिस्सा लेबे करे ना। अरे रानी, तू चिंता जिन कर, तोहर नाम हम पूरा कर देब भाई। जीते जी अपने। अगर इनकरे नाम एक्कौ चूर कौनो चीज करा ना बुढ़ऊ, तो का खड़े चीरी ना बताई देत ही। रानी, तो हम चढ़ी दिन बाटी ना, हमरे घर के मालकिन तू ही ना, हम सारे जाए दिया। अच्छा। हाँ। लइके वही ना एक डिब्बा मट्टी के तेल पूरे घर में डाल के माचिस लगाई दे। फूका तू, फूका देखे, फूका, फूका, फूका। समझा ले अपने मेहरारू, रुक जाए, समझा ले। तू यार इनका समझावा, अपने आप को समझावा। का करे हम इनका समझाई? हमारे रानी है, इनका हम लिया के ही, बियाह के। और हम सबके ही, हम सबके ही, हाँ? अरे तू सब बेटवा पतोहू है, बेटवा पतोहू। तै चुप, तै चुप। बूढ़ा जब से मर गइन, तब से बनावत आई, खियावत आई, नहवावत आई, धोवत आई, तोर सेवा पानी करत आई, और आज भैंसिया कहे पे तू हमें ऊपर चढ़ता, हमें उल्टा बोलता है, बोलबा उल्टा? अच्छा बतावा तू हमें, हमार ठंडी कैसे बीते बतावा? सुन ले यार रुचि, सुन ले बुढ़ऊ, सुन ले। हाँ, बोल। माई के मरे अबे एक्कौ साल नाई भवा, तू लोग कुछ गया लव मैरिज के लिए, बियाह के लिए, एक्कौ बार माई के बारे में सोचा है? का सोची? ओ हमें छोड़ के चली गई, ओ हमें बारे में सोचिन है? ए हमार मेहरारू कमी पूरा करही बस। माई के आत्मा जहाँ हो भटकत होए। भटके दे, भटके दे, उड़ जाए, उड़ जाए वहीं ऊपर वो। अरे बुढ़ऊ, उड़ जाए, उड़ जाए, उड़ जाए। तोहार जवान एकदम जवानी उछाल मारत बा। और का ससुर नाती, तोका हम पैदा करे, ते हमें पैदा करे, तोका जितना कहे उतना करता ही। हम इनका पैदा किए ही? नहीं। हैं? ए तोहका पैदा करे यहाँ। अच्छा। हैं। बताओ, का कहा था? हम ये कहा था, जैसे बेटे का ऑर्डर देके बस, जल्दी, जल्दी। हाँ, जा, जा, तू इनका लेके जा अंदर। जाते हैं। अंदर जाके हाँ, रानी, चला, चला, चला। हाँ, अंदर जा, लेके सोवा। जल्दी आओ रानी, रानी आओ। जा सोवा। सुनो हमार बात, सुनो तू। एक काम कियो, आज रात में जानता हूँ ना, खाना में मूसक दवाई मिलाई दू, दोनों जने राम नाम सत्य हो जाइए। हाँ, सही कहा था। हाँ। और तू अगर बेटे का ऑर्डर दे गया ना, तो जान ले हम तोहर काऊ करब। अब बेटे के ऑर्डर हम न दे जब जानता हूँ। हाँ। अगर बेटे के ऑर्डर न दे, हमार बाप इतना हरामी बने, जौन हमार वाला बेटा नाई बे, वो ओका लेके सोवे लागे। नाही, उनका खटिया दे दा। बेटे का ऑर्डर दे जा जे ना, देखो, तू इनसे पैसो वसूली ही कहाँ से देबा? चला ठीक बा। हाँ। जा तू जा अंदर, खाना वाना बनवा जा। तू हो चल अंदर। अरे भाई तू जा, हम जाते कुछ और कराई। बेटे का ऑर्डर दे, लेकिन जिन जाया। ठीक भाई, जा, जा। हाँ, जाता ही। जा। फूंक दे बूढ़ा, वो बूढ़ा खड़ा ही बर जाई। आवा रानी, आवा, आवा, आवा। जल्दी, जल्दी आवा रानी, आवा, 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 आवा। आवा रानी, रानी। कहाँ लिया चलत हा सुबेरे से खाली आवा रानी, आवा रानी लगाए है यहाँ। तू समझत नाहीं हो, आवा इसी पछवारे, पछवारे चला चली बाजार जान दो, चला तोको छोला, चाउमीन, चाट ओट कुल खिया दी। हमार पतोही बड़ी हरहट बाटे, आज खाना पाना बनाए ना, वैसे बेटा का ऑर्डर दे दे भाई। हाँ, सही कहत बाटा, तहार पतोह बहुत लड़ंकी बा, वैसे तहार बेटा वो बाटे, जब से आई है, न चाहे के न पानी के, खाली जवन आई है, कोने में, कोने बोलावत हा, "आवा रानी, आवा रानी, चला।" रानी, तू चिंता न करा, आज चला बाजार में तोके जवन खाबो कुल खिया देब, चला, चला, आवा, चला, ठीक बा। आवा, जल्दी, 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 आवा, आवा। आवा रानी, बढ़िया, बढ़िया रानी, बढ़िया, बढ़िया बा। रानी, बस बाजार पहुँचे वाला ही, ज्यादा दूर नाहीं बा। काऊ काऊ खाऊ रानी? जब पहुँच जाम ना, तब बताई देब कि हम काऊ काऊ खाबई। ठीक, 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 हाँ। ठीक। हाय, हाय, क्या आइटम है? का रे सरवा, लाज शरम धोई पी लीन है का? अपन काकी महतारी ना चिन्हत है? ज्यादा किपिर किपिर ना बोला, बुढ़ाई बेला शादी करता है, बुढ़ापा शादी कीन होता, का करे हमरे से एक तार शादी किया है? ससुर शादी हम करी, तहार का फाटत है? हमार ना फाटत, ठीक बा? का हो रानी, चलबू हमरे साथे, चलबू तैस करबू तू? हे बुढ़ऊ, जाए काहे देता नहीं? तू हमें धोखा देबू, धोखा देबू? ऐसे तोहार बेटवा इतना किपिर किपिर बोलत हन जवाना है, इज्जत कोनो नाई करत हन, जब से आई है कुछ खाए पिए नाई है, है। अरे रानी, तू चिंता जिन कर, हमार बेटो पतो तो कुछ न बोले। चल तही बाजार खियाउब ना। तू हमार पूरा ख्याल रखबा? हाँ, पूरा, कितना रुपया, पैसा, गहना, गुरिया, घर, दुआर, कुल बाटे हमरे पास। कुल हमरे नामे कह देबा? सब कुछ तोहरे नाम। चला तू हमरे साथ। रुक जा ससुर, रुक जा, यहीं पे तहरा हम गाँड़ कुचवाई थे, बुला दे अपने बेटवा के। हाँ, बुलावा, डेरात ना है, ठीक बा? हाँ, बुलाई लिया। देखी कितना बड़ा तोप है ना। हेलो, बेटवा, तोहरे महतारी के बीच रास्ता पे छेड़त बाटे। हाँ, हाँ, डगरिया में, जल्दी आवा। रुक जा, आवत हमार बेटवा, अब्बे तोहके बतावत बा। तू हमरे तरफ से बोलू, ठीक बा? ए, रानी, तू हमरी ओर आओ, इधर आओ, इधर आवा। हमरी तरफ से, हमरी तरफ से बोलू, ठीक बा? ए। हमरे तरफ से। बेटवा, बेटवा, ये हाय में तोहरे महतारी के छेड़त बाटे। रुक जा, रुक जा, का बात है? अरे बेटवा, तोहरे महतारी के आइटम कहाँ था, आइटम? कवन महतारी? अरे यार, नइकी महतारी। ये हमार महतारी है ना? हाँ। हमार महतारी मर गई, ऊपर चली गई भगवान के लगे, ठीक बा? ये तोहार मेहरारू है, तोहार हवस पूरी करते हैं, ठीक बा? हमसे इनसे नहीं मतलब बा, ठीक बा? ए, ए, बुढ़ऊ, चुप रहा, चुप रहा। अच्छा बताओ भैया, ये हमरे उम्र के बाटी नहीं आई। भाई, तू सब ये सब जाना, हमका मन बीच में ना साना, ठीक बा? करे सरवा, तोहका अपन महतारी नहीं चिन्हात बाटे। अरे यार, पता न काहे नहीं छे, जो है आयरा गहरा, सबके अपन महतारी हम बनाई लेब। और का ससुर? चुप रहा बाबू, चुप रहा, चुप रहा बस। तै सारे हमरी ओर रह के नहीं आए। चुप रहा बस। भैया, तोका जौन करे को, छेड़े को होई, चाहे बेड़े को होई, जौन मन कहे तौन करे, हमसे मतलब नहीं ने, चाहे इनका मारे, चाहे जौन करे। ए रानी, एक काम कराओ, चलिए हम अगर मतलब नहीं ना तो जमीनिया नहीं के नाम कुल लिख दे, तब तो रहे मतलब। भाई, तू लिख दे, तोहरा है। तू सारे आ यहीं छेड़े। ए रानी, तू चला। चला बुढ़ऊ, तू हमरे बुढ़ऊ चक्कर में जिन पड़ा, तू हमरे साथे चला। रानी हो, तू इन्हन चोरवन सारे के बात जिन सुनो, चला हमरे साथे बजारे। हमरा सुन ला। हाँ। तू इनका चाहे जहाँ लग जा, केहू छेड़े, केहू मारे, केहू खोदे, ठीक बा? हमरे लगे जो है फोन ना की है। चल सारे, तोहरे ऊपर एक उम्मीद रहे, अब तोहरे लिए फोन लगाओ, हमरे जितना दम रहे उतना लड़ लेबे। चला रानी, चला। जा। हाँ, चला। ए रानी, हे, चला हमरे साथे ऐश करबू। नहीं, रहइ दे। एक्कई बार मौका मिले, फिर दोबारा न मिले। अरे चोरवा सर दे जाते हैं, मारी हम। चल, भाग, भाग, भाग। जाते हैं। बुढ़ऊ, तोहरे लाज शर्म ना ला, चारों ओर बदनामी करावत है। अब बताओ, का इज्जत रह गई? अरे चाहो जो नहीं, उससे ना मतलब है। तो एक बात और सुन ले, हमरे घरे आवे से पहले रूम तई खाली कर दे, तोरे बेडे पे हम सोउब। जा बुढ़ऊ, जा। हाँ रानी, चला, चला, चला। पूरा जमीन हमरे नाम लिख दी है। अरे रानी, तू चिंता न कर, पूरा जमीन तोहरे नाम लिख देब हम। बुढ़ऊ नदीगाड़ू बुढ़ाई दाईं हाथ बिह के लेके आए बाटे ना, बड़ा कूदत उछड़त है जोन। खाना बनाउब ना, भूखै सबके मारब, या तो बनाए के हमें खियही, नाहीं तो चूल्हा आगी बरई न देबै, पूरा कचाहिन कई देब घरे में। देखी थी। का हो, कैसे बैठी हो? तो काऊ करी? का भा? का भा का? जौन तहार बुढ़ऊ हैं, बिह के लइके आई बाटन, मेहरारू नई नई पाई गए, ओकर साने ना धरा कहीं जाता है, कहूँ हुआँ जाता है, कहूँ हुआँ जाता है, कूदत है घरे में, 1 मिनट के ओकर गोड़े ना पड़त है। हम कहते बाबू के छोड़ा, ठीक है? हाँ। तोसे एक बात कही। कहा? जैसे हमरे बाबू बुढ़ाई दाईं बियाह के मेहरारू लाई है ना, हाँ। वैसे जब तू मर जाबू, हमहू बुढ़ाई जाब, हमहू फिर बियाह कर लेब। हाँ, तो हैजा गाड़ू जो अबहिने कर बियाह ना, का करे बुढ़ाए के इंतजार करता है? अरे अबे तू बाटू तबे कौन जरूरत बा करे के? ओफर पर रही बरे, मरे बरे, हमरे अंदर कौनो कमी बा? अरे भाई, हम कहते जब तू मर जाबू तब हम बियाह करब। जान हमसे पहले तो हिन मर जाता। देखा, अगर माई मरी ना होती तो बाबू बियाह ना करते न। तो जब माई मर गई, बाबू बियाह कर लेन। वैसे जब तक तू रहबू तब तक बियाह ना करब, जब तू मर जाबू तब जो ना हम बियाह करब। अच्छा, एक बात बतावा। हाँ। अगर हमसे पहले तू निपुर गया, हाँ। तो हमहू दूसर मनसेधू कई लेबै। अरे भाई, तू कर ले, तू जब हम मर जाब तो के देखत बे? हाँ, तो ठीक बा ना, तो कई लेबै बियाह, तोहर जरूरत हमें नहीं है। देखा, हमरे मरे के बाद तू चाहे एक बियाह करा, चाहे दुई बियाह, चाहे 10 बियाह करा, हम यहाँ थोड़ी जिंदा रहब देखे खातिर। हाँ, तो हम तो एक तरह कुकुर ना ही समझे, अगर तू मर जाबे ना, तो हम तोहरे जो ना सहारे जी लेबै, दूसर बियाह ना करबै। अपना भीतरे भीतर गांठे हो, कुछ ना कुछ खाओ सबेरे से, हमरे भूख लाग बा। कुछ खाए ना आई बाटी, समझे? चूल्हा आगे ना जराई है। बकवास करता हूँ, बाबू ले गया अपन गांठा थोइए बाजारे में, और तू कुछ गांठ ले होबू, हम जो ना भूखे मरत ही। बाबू मेहरारू बाजारे ले गए गठावई? और का? अरे मोरे माई रे, बाबू तोहार ना एकदम मरे लाए हैं। हमार मन करत है ना तोहरे बाबू के ढोकरिए चाप दे मर जाए। एक काम करा, चला जो है ना, कुछ तड़का मारा, खा ले, मऊ भीतर आई, फिर देखा जाए। चला ठीक बा। अब। तोरे पेटे में भर बरा है। भागा चला जाए, तहाँ खाऊ देबा। खाइल, खाइल, खाइल रानी, तू जवन जवन कहो तोहका तवन तवन देवाए। चाट, चाउमीन, बर्गर, पिज्जा, देखे तो पाँच पाँच झिल्ली देवा दे, वो 1 1 किलो। रानी हो, तोहका हम कौनो कमी न होए देब, लेकिन हमें छोड़ के जिन जाओ। कहाँ जाता है तोहे छोड़ के? जौन ओकरे पगला साथे के साथे भागी रहो। अरे, उ पगला के ना, उसे बहकावत रहे हैं। हाँ, ठीक बा, तोहका हम कौनो कमी न होए देब, लेकिन छोड़ के जिन जाओ, जानत हो, चली जाबू तो हम मर जाबे। अगली बार ना, हाँ। हमका मैंगो जूस पियाया। तोहका मैंगो जूस रहे, हम स्प्राइट फेस्प्राइट कुल पिया देब, रोज रोज तोहका बाजार लिया चल भाई। कैसन फेस्फराइट होत है? अरे स्प्राइट ठंडा। ओका तो जानी थे, लेकिन दकाऊ और का फेस्फराइट? अरे भाई, भाई, निजर जस मुंह से छोड़ जिन जाऊ ना। कहाँ जात ही बताई दे तो तू तो जवन आज छोड़ के जिन जाओ, छोड़ के जिन जाओ लगाए बाटा है। हाँ ठीक, खाइल, खाइल, आओ, चला आराम, आराम। तू ना खाबा? ना, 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 हम ना खाब, खाइल तू। कुल हमइन बदे ले है। अरे रानी, तोहका भी कुल लीन बाटी हम। अरे मोर करेजा हो, चला। हाँ, आवा। हाँ, चला। बुढ़ऊ नदीगाड़ू जौन बूढ़ा के लइके आए बाटे ना, इनका जवानी बलबलातिया है। चलता ही खाना में डाल दे, मुँह से दवाई, दुनो जने खाए के ना साफ हो जाही, जितना बूढ़ा के लइके कूदत है। अब लइ जात ही ना, दई देब, दुनो जने खाए के बाद साफ हो जाही। हमार टेंशन खतम और काम भी हो जाए तमाम। जानता है बुढ़ऊ? हाँ। थकाई लग गए, इतना टहराई दी है। रानी हो, हाँ। आज तोहका हम कुल चीज अपने हाथे खियाऊ। अरे बुढ़ऊ, रास्ता भर खात किया, एकदम पेट भरा बाटे। थोड़ के और खाई ले। अरे नहीं, सुबेरे खियाया अब। ठीक, ठीक। हाँ। अम्मा बाबू, दुनो जने खाना खाए, सबेरे से भूखान आद गया, कुछ खाए पिए ना आई यहाँ। बड़ा मोहात यहू पतोहू। अरे अब का करी, मोहात पड़बे करे, चाहे दुख के समझा, चाहे सुख के समझा। अब तू अम्मा हइये हो, माने के पड़बे करे, तो खाई ले सी। जानत बाटू ना, बुढ़ऊ लिया के रहन बाजारे, चाट, चाउमीन, छोला, समोसा, जलेबी खूब खियाए ना, पेट भरा बा। और कुल हम पैक लइके आई, भिया सबेरे तक चले। एक काम कर, तू से आपन जुगाड़ करा, जा तू खुदे खाई ले और बेटा वो खियाई दे। जा खाए पतोहू, जा। नहीं, नहीं, हमसे ना खाबे। तू तो खाई ले। अरे नहीं पतोहू, जा खाई ले, जा, अरे जा। एक रोटी खाए में का हो जाए? अरे हमसे रिच्चन खा, हमार पूरा पेट भरा है। ढेकार आवत बा, इतना खाई ले है बाटी। अच्छा, ई कुल बता, हमरे ऊपर कुछ लिया आई है? तोहका भी तो कुछ ना लेके, जवन में बचे खुचे लाई लिहू। अच्छा, हम बचा खुचा खाबई? उहे दलिया रोटी जा खा तू ना। के हम खाए ही, हम का तू सके खियाई दे? नहीं, ना, ना। पेट भरा हे, हे, हे। जब प्यार से मेहरारू हमार खाना बनाए तोरे सब के लिए, खियावत है, तो काहे ना खाता है? अरे तो पेट भरब का जबरदस्ती खाई? ए, एक खाना ये रखा, अपने हाथे खियाओ दोनों जने के। हाँ? ए, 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 ना खाब हम तो, ना खाब, ना खाब। का करे ना खा जाबा? ई दाल रोटी हमरे उतरे ना। अरे तो का पनीर खाबू, मशरूम खाबू? पहले दिन आई है, मनई पूड़ी बखीर बना के मुँह जुठरवावत है, दाल रोटी लेके आई है। अरे। का दे, का करे ना खा जाबा? हमरे नाई भूख बा। का करे? हाँ? हम देखत है बेटवा कुल इतना सामान लेके आई, अपने रानी भी आराम से खाई। ए अपन बुढ़ऊ रानी रानी करता, हम बाटी बेटवा पतोह के लिए कभौ लेके आया कुछ जौन पाँच पन्नी में लाई है वो। पूरा 5 किलो बा ससुर की नाती। हम कहते कम लाई रहा कुछ? ना लेके आ रहे, ना लेके आऊ। अरे बुढ़ऊ, रानी के लेके जिए तू। हाँ यार, जिए तो। अगर मर जाबा ना, हम सब तोहार जौन लहास रहे ना, इसे फेंक देब, चिरई कौआ खइहैं, ठीक बा? हे, हम कौनो दिन कामे अउबै? हे रानी, हे, तू ले जा घर में, ले जा खाना। ज्यादा बोलत क्या पटर पटर, ऐसे कुकुरवन की तरह जीभ चलत क्या है? ले जा भाई, ले जा, ये सब गहन बजारे, जवन चाट, चाउमीन, छोला, जलेबी खाए हैं तो कहाँ से इनका सब खाना निकला गया? मजे मजे चापे बैठल रहिस बड़ा रीता, कहाँ से खवाई? हाँ, खाए तो हम तो कहते ही हमरे भूख नाहीं लाग बा, तू नशा ही लड़े परी यहू। पतोहू खाते पहिला या ने आटे खाई लेना, जिंदगी में पाउबू नहीं। अरे चला भाई, हम खाते, चला। जा तोसी मंगाए हमसे, जा, जा, हटा, जा, जा। एक रोटी। एक रोटी नहीं खा, हाँ, हाँ, हाँ। जा, जा, निकला, निकला। चला, बुढ़ऊ मलाई का था, इनका जौन है, दसम उंगरी घियम बुड़ी बे। अरे, तै जाते सारे पगला मारी तो का? रानी, खा ले, खा ले। हाँ, हाँ, खा लेत हई हम। खा ले। कौन खाबू, गुड़हिया? हम खा लेत हई। हाँ, हमका ना गुड़हिया ज्यादा पसंद बे, काम कर, तू खा। खा, खा, खा। अरे, तू खा ले। हाँ, खा ले। हाँ, खा ले, हम खा लेत ही है।